चली थोरे का सोई लेई, बैठे बैठे एकदम से करत करत जीव कचाइ गा, कमरिया मरिया एकदम पिराए लाग। चली थोरी सोई ली, तब फिर उठब तब देखा जाई। अरे ए सजिला ए, मने हुआँ सारा काम परा है, अउर हियाँ तू बैठी है वहाँ। अरे सोवे जात रहेन, और का, कहेन ला थोरी सोई लेई, और का। जब देखा तब उहे सोवे, सोवे। मने खाना वाना नाई बनी है, मने तुमसे बड़ी बड़कवा होई के, और चली हम खाना बनाई। हो देखो, बहिरे से कुल कई के आए, और चली अब चूल्हा में मुड़िया नाई आए। खाए कराही भर खाई ली है, और तब का जाती पसरे। हो देखो, सारा काम ऐसा रहिया मतान परा है, एक बर्तन ओहार परा है, दुई बर्तन ओहार परा है, मने अखिया से तोहरे देखातो नाई है, आय? और तू का करी है, आय? का करी है तू? उहे बहरा गई, दुई ठो कयाई होई गे। ए मने हो देखा तो ना काम रहा है, कहा थी का करी है? ये आए के फुदकाए के बैठी है, ये कहा थी का करी है? जेतना करी था वो बूढ़ा के देखो दादा, कहा थी, "अरे सुआवे दिया, तुमसे छुअत हियई।" मने हो देखो, तो छुअत ही हम बड़ी होई तो हम नाई सोए सकी था, आय? जिंदगी भर घुघुटवा काढ़े रहबू 12 हाथ का, आय? तब का तोहरे निहाय तैसा झंडा खोल के टहरी, आय? ये हमरे बड़े बड़कावा है सब, तो आपन टोपे ढाके ना रहब, आय? अरे तो तोहरे हईन, हमरे कहाँ हईन, हम का करे टोपी ढाकी, आय? जाओ खाना बनाओ झट से। अब गेदहारे कुल पढ़ के आवत हियाँ, कुल भुखाने होइहैं जानियो। जाओ कुल भुखाने आवत होइहैं, उठाओ यही लागे। हम नाई बनाए खाना वाना। हाँ, तोहार गेदहारे हैं तो बनाओ, ठीक है, हम ना बनाए खाना। मने हो देखो, तीन तीन चार चार मिला है, और हम घरहू करी, बहरहू करी, और ये सब खाली बैठी रहती, खाना बनाओ नाई राजी रहती। और जाओ झट से बनाओ, कुल भुखाने आवत होइहैं। मने हमरे गेदहरवे रही, और जब तू नाई आ रही, तोहरे आदमी के हम नाई बनावत खियावत रहे ना, तू बनावत खियावत रहे, आज तू आई गई है, अब बहुत तोहरे नक्शा आवत है, आय? पहले के बनावत खियावत रहा? हम ही बनावत खियावत रहे। बनाए खवाई हमरे आदमी खवाई, हम नाई खवाई है, ठीक है? वनही जाओ कहा वो अपन बनाई है, हम ना बनावे जाओ। अरे हो देखो, हम उनसे कहा खाना बनाओ, कहा तीन तीन चार चार जनी होई के, हम उनसे चली कही खाना बनाओ तू, आय? तुहे ताई देखे ताई लाइन है, देखे ताई लाइन है तुहे। सुन्नर हो तो तू कुछ करबे ना करबू। हाँ, हम देखे ताई लाइन है। हो देखो, इतना करन तब से कहन ला थोड़ी सोए जाए, सूतक बदन आई होत इनके सबके मारे। पहुँची रही है हरदम, का करत हो, का नाई करत हो, हरदम पहुँची रही है। दिना भर सोता तो है दादा, रतिया सोत हो, केतना तो सोवत हो। काहे तू नाई सुततू का? और सोतू तू तब बताई था तुहू का। वही चारों महीना नाई भयाए, और हमसे बाजत ही दादा, अन्हाई दिया खाओ। अरे तोहरे सबका राज चले ना तो भूखा घर वालन का मार डारो, बताई दी था, सही बताई था। हाँ तो तोहरे ज्यादा भीड़ परा है, जा बनौतू नाई, जा बनाओ। हाँ मने हमही सबका बनाए बनाए खवाई जिंदगिया भर, आओ तोहरे सब बैठी रहो, हमही बनाए बनाए खवाई। ये सुनरैया तहार सब देखी आए। तब सुन्नर दिया कल आया तो सुनरैया नाई देखी, अब काहे जाई बनावे? मने हो देखो, दहेजवा का करे मांगे रहे दुनिया भर का, तब नाई जाने रहे। दहेजवा हमार दादा दीन, तो हम ये खाना बनाई तो लोग का खवाई बा। दिन भर हरदम वही नधी रहा, वो दहेजवा लियो खाओ सब। जब होई तबे हमसे कहिए खाना बनाओ, खाना बनाओ। मने जब घर में तू ही हयो, तो कैसे कहब बनावे काहे, कैसे कहब? जब हम बनाई थे तब कहा तू ई नाई नीक है, ऊ नाई नीक है, तोरे खाना बनावे नाई आवत, तोरे ई करे नाई आवत। और जब नाई बनाई थे तब यस कहा थियो। अब जवन नाई कह पैबू का कहब नाई आए, मने आटा ऐसा सान जात है, गिल पकना कई का धई दिए रहो, माना गुलगुला छाने के रहा का, कि रोटी बनावे के रहा आए। जब हमरे नाई आवत रहा सारे तो तू ही बताई दिए हो, तू नाई तू ही सान दिए हो तू। अब का आवत है तोहरे करे? खाली यहाँ गाना, डीजे धई का गाना बजावे आवत है, गाना सुने आवत है, आए खाना बनावे नाई आवत। हमें दहेजवा वहेजवा से नाई मतलब है, ठीक है? यहाँ बनाए खिया घर का देखो, तब अच्छी हमें लगबू, ठीक है? तब नाई तोहरे सब जाने रहो, सुन्नर मेहररुआ हेरत रहो, हमारे कुली दहेजो हेरत रहो, और काम काजी हेरत रहो, तब नाई सब जाने रहो। हमही सबका बनाए बनाए खवाई, हमसे नाई होई कुल। ठीक है, तब नाई होई, जब तुमसे तब आज आवे दे सबका घरे, बस खेते में से आवत है सब घरे, आज फैसला होई के रही। हाँ, हाँ, जा, जा, जौन फैसला करे के होई कइल हो, जा। चार दिन के आए तब का बाजत ही। दादा रे दादा, एक ठो हमरे सब रहन, जवान नाई हुआसत रहन, एक ठो ये सब यहाँ है, देखो। चली दादा, अपन काम करिए, बनावे चाहे ना बनावे। देखे बाबू भैया बहिनी, मने आए कैसे बोल के गई हैं, तनकक बैठे के नाई बदा हुआ। हाँ बाबू भैया बहिनी लोग, हमरे वीडियोवा का लाइक, शेयर, कमेंट और सब्सक्राइबियो कर दियो भैया बहिनी लोग। चैनल का नाम है मंजीता कार्टून चैनल। अब चली तो हम और कुछ करे, तब से आप सबसे नमस्ते।